अथ गणेशभुजङ्गस्तोत्रम् रणत्क्षुद्रघण्टा निनादाभिरामम् चलत्ताण्डवोद्दण्डवत्पद्मतालम् लसत्तुन्दिलाङ्गोपरिव्यालहारम् गणाधीशमीशानसूनुन्तमीडे ध्वनिध्वंसवीणालयोल्लासिवक्त्रम् स्फुरच्चुण्डदण्डोल्लसद्बीजपूरम् गलद्दर्पसौगन्ध्यलोलालिमालम् गणाधीशमीशानसूनुन्तमीडे प्रकाशज्जपारक्तरत्नप्रसूनप्रबालप्रभातारुणज्योतिरेकम् प्रलम्बोदरम् वक्रतुण्डैकदन्तम् गणाधीशमीशानसूनुन्तमीडे विचित्रस्फुरद्रत्नमाला किरीटम् किरीटोल्लसच्चन्द्ररेखाविभूषम् विभूषैकभूषम् भवध्वंसहेतुम् गणाधीशमीशानसूनुन्तमीडे उदञ्चद्भुजावल्लरी दृश्यमूलोच्चलद्भ्रूलता विभ्रमभ्राजदक्षम् मरुत्सुन्दरी चामरैः सेव्यमानम् गणाधीशमीशानसूनुन्तमीडे स्फुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारम् कृपाकोमलोदारलीलावतारम् कलाबिन्दुगङ्गीयते योगिवर्गैर्गणाधीशमीशानसूनुन्तमीडे यमेकाक्षरम् निर्मलम् निर्विकल्पम् गुणातीत आनन्द आकाशशून्यम् परम्पार ओङ्कारमाम्नायगर्भम् वदन्ति प्रगल्भम् पुराणन्तमीडे चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यम् नमो विश्वकर्त्रे च हर्त्रे च तुभ्यम् नमोऽनन्तलीलाय कैवल्यभासे नमो विश्वबीजप्रसीदेश सूनो इमम् सुस्तवम् प्रातरुत्थाय भक्त्या पठेद्यस्तु मर्त्यो लभेत् सर्वकामान् गणेशप्रसादेन सिद्ध्यन्ति वाचो गणेशे विभो दुर्लभम् किम् प्रसन्ने इति गणेशभुजङ्गस्तोत्रम् सम्पूर्णम्।